देखो भैया बहिनी, देखो डेकोरेशन हमार बढ़िया भय बाटे कि नाहीं? अब सब ललका दखिनहा सब आवत होइहैं, नात बात अब सब जुटते होइहैं। हमरे सुखियो कान कहाँ बाटे, ई नाता हमें अपने कुल करे के परत बाटे। अब सजाइत बा कोनो मेर। कौनो चीज छूट तो नाहीं बाटे, कुछ देखात तो नाहीं बा, लागत बा कि पूरा होइ गया बाटे। कुल डेकोरेशनवा तो होइ गया बा ठीक ठाक। हैप्पी बर्थडे मोटका आंटी। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, आइ गयू। और तोहरे अम्मा कहाँ रह गई? अम्मा तोहरे नाहीं आई? आवत हिन, आवत हिन। आंटी, उनका कुछ काम रहा ना, तो इसीलिए ना आई, नहीं कहा थिन कि आई थे। रुको तो चलो। आइ गयू, आइ गयू हो ललका? आओ, आओ। ये अगोरत रहन तोहरे लोग कहीं ना था, केक वेक नाहीं काटेन। हम कहन सब आइ जाओ तब काटी केकवा। अरे मोटका, तू जिया हजारों साल। हैप्पी बर्थडे मोटका जीजी। Happy birthday to you. अरे जिज्जी, बड़ा नीक डेकोरेशन करे बाटू। हम जान गए, सुखिन भैया एका कुल सजवाए हुइहैं। बहुत नीक सजाए हू मोटका जिज्जी। अरे नाही बहिनी, नाही ललका, आज वो पता नहीं कहाँ सुबेरे से चला गए बाटे, अभी देखाइन नहीं परे तो हम कहन कि लाओ, अब इतना अबियर होइ गया बाटे, लाओ हम ही कुल सजाई बजाई, वो तब से अइबे नहीं किहे, पता नहीं कहाँ चला गए। अच्छा आओ जिज्जी, अब बड़कनू गए होइहैं कहूँ से कुछ गिफ्ट उफ्ट लिए, कुछ आने गए हैं, तब इतना देर लगाए दीन है। अरे मोटका जिज्जी, आज तो नाही ना करू, आज एक ठो गाना सुनाई दियो। हाँ मोटका जिज्जी, सही तो कहा रही, आज तो भाई बहुत खुशी के दिन बाटा, आज तो गाना सुनाइन दियो। हाँ मोटका, सब इतना कहता है तो सुनाइन दियो। अच्छा, अब सब इतना कहत हो तो हम सुनाइन दीत बा। एक प्यार का नगमा है, मौजों की जुबानी है, जिंदगी कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है। कुछ खो कर पाना है, कुछ पा कर खोना है। जीवन का मतलब तो यहाँ और जाना है। एक प्यार का नगमा है, औरों की जुबानी है। जिंदगी कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है। बड़ा नीक गायो मोटका जिज्जी। हाँ जिज्जी, खुश कइ दिहू, बहुत नीक गाना सुनायो। सही मोटका, बहुत नीक गाना गायो। अच्छा चलो, धन्यवाद सब इतना हमार तारीफ किहो। अब आज तो हम जौन कहब केउ नाही ना किहो। अब ललका एक गाना तू सुनाई दियो, एक एक गाना सबका गावे का है। आओ मोटका जिज्जी, कवन बात कह दिहू, हम गाना वाना हमरे नाई नीक गाना वाना आवत, हमरे नाई नीक गाना वाना आवत जिज्जी गावे का। आसमां को तू छू ले, यही दुआ हमारी है। अपनी उम्र भी हमने तो हंस के जीवन वारी है। है तेरे जन्म का ये शुभ दिन, बार आए ये शुभ दिन। ख्वाब पूरे हो तुम्हारे, अरमां इस दिल का। तुमको मुबारक हो ये पल तुम्हारे जन्मदिन का। हाँ हो ललका, गायू तो इतना नीक गावत हो, गातू गइबा नहीं करी था हम। अच्छा अम्मा, अब तू एक गाना सुनाई दियो। बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। बर्थडे टू you मोटका, हैप्पी बर्थडे टू you मोटका। लियो जिज्जी, ई हमरे तरफ से आपके लिए। बहुत बहुत धन्यवाद बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। लियो मोटका, ई हमरे तरफ से है। बहुत बहुत धन्यवाद अम्मा, सब जने आए, हमें बहुत अच्छा लाग। हमार सब जने बर्थडे विश किहो हमें, बहुत बहुत बधाई हो आप लोग का। अरे हे जिज्जी, सुखे भैया नाई कहूँ देखात हैं, कब तक अइहैं वे, कितना देर में गिफ्ट लिया तो लाग गए। आवत होइहैं ललका, अब आवते होइहैं उनहू। अच्छा ठीक है अम्मा, ललका तू सब जने केक वेक खा लियो तब जाओ, बैठो वहीं।